अरे बाप रे बाप, कब से हम मोबाइल देखत हई, ई त 1 बज गल। जल्दी सुत जाई, नहीं त सबेरे कैसे उठब? अरे माई रे माई, अरे बाप रे बाप, इतना उजियार होइ गल। टाइम देखी, अरे मोरी मैया हो, ई त 10 बज गल। अब का करी? अबे बहरे जाब ना, त अम्मा चार बात सुनइहैं हमके। ऊपर से हमार कुल देहियो पिरात है, राती के ज्यादा देर तक मोबाइल देख लेली है, कुल पिरात बा। इतनी देह पिरात हमार ना, फिर जाती सोई जाइत है। अम्मा अइहैं त अपन दिमाग चलाए रहब, उहे बताई। दुल्हनिया किचनवो में ना आइबे, पता न का करत कहाँ बाटे। चल देखी ओकरे घरा में। अरे, कैसन दुल्हनिया अबे तक सोई बा? अरे, हे, कैसन अबे तक सोई हऊ? अरे अम्मा, का बताई अम्मा, बहुत तेज मूड़ फाटत ह अम्मा, गोड़ो हथवा कुल पिरात ह, लागत हमरे बुखार आल अम्मा, ठंडा लागत बड़ी कस के। देखी, बुखार उखार त ना आइबे? हे अम्मा, हमरे अंदरूनी बुखार बा। देखत हई, हमरे जड़वा थे अम्मा। जरत उरत बा। पता नाहीं कवन बुखार तोहरे, बुखार सुखार तो अरे अम्मा, अंदरूनी बुखार बहरे ना देखात, उ अंदर अंदर खोखला करत बा हमका। चल अच्छा, सोई जो, सोई जो। जब आराम हो जाए तो उठे, हम जाते खाना वाना बनाई। हो, लागत है लमेरिया बुखार पकड़ लेले का। जना गइल बुढ़िया तब, आज वैसे ही हमार मन ना करत रहा काम करे क। ये हम चाहत रहे कैसे बूढ़ा चली जा, बढ़िया हमार दिमाग काम कइलस ह। अब रात भर के मोबाइल देखे ही, खूब नींद आवत हमरे, चलती सुत लेइत है। जा बूढ़ा बनावा खाना, हमार मने ना करत रहा बनावे के खाना। होई त गई सब्जी, सब्जी होई गई, रोटी होई गई, जाई देखी, दे देई, खाई लें। चली ले चली दुल्हनिया के दे देई, खाई ले, देखी ओकर आराम भा कि नाय। दे देई दुल्हनिया खाई ले। ए दुल्हन, दुल्हन। का हो अम्मा? अरे मुड़वा पटान होय, उठा, ये खाई ले, ला, उठा। ला, ला, पानी हाथ धोई ला, ला, खाई ला। तनको ना मन कहत है अम्मा खाए के, हमार बुखार दुगुना बढ़ते जात बा हमरे। बढ़ते जाता? हाँ अम्मा। लेकिन बुखार उखार अच्छो जरत उरत त ना आई बा। अम्मा, कहत है ना कि अंदरूनी बुखार बा हमरे। हाँ। हाँ, बहुत तेज जड़वत रहला, वही के तनकी गरम भयल त आराम भयल है। आराम भत। खाए के ना मन करत रचको। अरे खाए ले तू न ला। नाही अम्मा, हमार ना मन करत खाए के, जा रख दे, जब जीव निक होई। चला ठीक है, तब हम जात है तोहे दवाई मंगाई दे। अरे अम्मा, दवाई का मंगइबू, रहे दा। दवाई मंगाई देत है, आराम होइ जाए। अरे बूढ़ा हमार कचालू बनाए रहनी है, अंदर से मन त हमार लपर लपर करत रहला, जीभी से पानी तक चुअत रहला, मन के बुढ़िया से छीन के खाई लेही, बाकी कैसे खाई, यहाँ त नखड़ा बनाए रहली है, अबे खाई त बुढ़िया फिर जान जइती। चली देखी बूढ़ा कहाँ गईनी, देखी ना हइन किचन में त मार लेंगे गपागप। जल्दी से चली। चली बेटवा से कह देई जाए दुल्हनिया के दवाई लियावे, ओकर हाथ मूड़ पिरात बा, बुखार आई बा, कुछ करत ना आई बा, जाए दवाई लेके चलावे। जा बूढ़ा जा, भगवान दुहाई हो, जो बूढ़ा गईनी बहरे, पेटे में इतना कस के चूहा लोढ़त बा कि का बताई। चली जल्दी जल्दी किचन में गपागप मार लें, गरम गरम कचालू। रोज सरवा कुछ न कुछ बैंकियों में भा रहत है, एक्को दाँय खाता सही ना रहत। केवाईसी करवावा, हे ई करावा, हाउ करवावा। ए बेटवा हे। का माई? कहाँ जात हया? बैंकी में जात है रे, खाता खराब होइ गवा, केवाईसी करवावे के हो। बैंकी में जात हया ना? हाँ। दुल्हनिया के तबीयत खराब बा। दुल्हनिया के तबीयत खराब बा? हाँ, परी बाटे। का रे माई, भाई सचवा के तो ठीक रही, कैसे इतना जल्दी तबीयत खराब होइ गई रे? का बतावत? कहत मूड़ पिरात, देह पिरात बा, बुखार आई बा, लेकिन बुखारवा बात नाई। कहत बुखार आई बा, देखा अंदरूनी बुखार होई के जाने, दवाइयो लेता आया। चल ठीक है, दुई खुराक लेता आइब ना? हाँ, हाँ, लेता आया। अरे तब चल जल्दी निकरी, पहले आई हम दवाई दे के जाई। लेके आवा, हम जात है। ठीक है माई, ठीक है। बूढ़ा तो गइन बहरे, चली जल्दी से खाई लेही। देखात उखात नाई बा, छोटकी कहीं देखाई जाई ना, बड़ी बवाल होई। फट से निकाल ले। नाही आवत उवत नाई बा। अब भाई आ जाई, देख ले। फटाफट गरम गरम बा, गरमे गरम बा, मार ले। नहीं। पेट भर गल, कितना मस्त बूढ़ा कचालू बनाए रही, एकदम मने भर गल, पेट भर खवाए गल एकदम। देखी छोटकी आवत वावत नाई बा, चुप मार के चली जाए। हमहू ना पगलाइ गए रही, तनको हमरे दिमाग नाई बा। खाए के तो चल गई है प्लेट यहीं छोड़ के। अब छोटकी देखी तो ये कही कि दीदी के तबीयत खराब है तो के खाए गए है। बतावा, चली जल्दी जल्दी धो ली। का बा दीदी? कुछू ना छोटको, इहा तनकी तबीयत खराब रहल है। कुछ खाऊ है का खाना वाना? मम्मी बोल के गए रही। नाही हो, यहाँ बुखार इतना कस के चढ़ा बा, कहाँ निक लागत बा कुछ खाई। मम्मी कहे त रहीन खाए ला। अरे नाही, ना खाए है, सोए सोए तनकी आराम होइ गल हमके, त हम कहे चली बर्तनवा ही धो लेही। एकल्ले कितना करबू तू? हाँ, हाँ, सही कहा तू। हमें लागल रहल कुछ खाई नहीं, झूठ बोलत है। कुछ कहा तू का छोटको? नाही दीदी, धोए ले तब आवत है हम। हाँ छोटको जा। दिमाग छोटके के देख लेलस, अब कुल बर्तनवा हमके धोवे के पड़ी। का बताई, हमहू पगलए है, वही समय धो देले होती कुल प्लेट त ठीक रहल ह। इतना ना धोवे के पड़त हमके, अब तो कुल धोवे के पड़ी हमका। बतावा। आहा, इतना मजेदार बना रहा, पेट तो भर गल। अब तो मन कहत बस चली रील बना लेही, चली रील बना लेही। पियवा पतरका से मोट लागे देवरा, डाले जब रंग पलंग तोड़ लागे देवरा, होलिया में गाल छुके गोड़ लागे देवरा, होली में गाल छुके गोड़ लागे देवरा। केहू न केहू सरवा हमरे घरे में न हरदम रोगानइ रहत है, कुछ समझ में ना आवत है। बेटवा गा कब से भैया आई ना आए, कब से बैठ के इंतजार करत हई, दुल्हनिया बेराम बा कहे। आई गया हो? हे माई। का? हले, एक अख कुलिम से दे। अच्छा। और ठंडा पानी न पिए पावे। अच्छा। हाँ, गरमई दुहू। ठीक है, ठीक है। हाँ, हला, 15 रुपये। बड़ी दवाई लेके आई है। ले, 15 रुपये बचा रहा। जा, दे, हम ओकरे बाद हम आवत है, देखी। अब फिर ना होए तो आगे बताई कार ले जाई दे। होली में गाल छुके गोड़ लागे देवरा, होलिया में गाल छुके गोड़ लागे देव। अरे मोरी माई रे, उ त अम्मा आवत है। जल्दी भाग चली, न त यहाँ देखिए ना, रील बनावत है ना, अब हमार चोरी पकड़ी जाई। जल्दी भागी, आवत है। हे, हे दुल्हन, हे। हाँ। हे दुल्हन, उठा, उठा, उठा। अरे माई रे। उठा, हे बेटवा दवाई लेके आई, ला, अरे बाप पकड़ा। रे बापा। पकड़ा। दवाई लेके आए? हाँ, ला, ला पानी, खा दवाई निकाल के। का करी, बुढ़िया सच्चो में दवाई मंगवा देलस। अब कुछ पिरातो ना, खा ले त कुछ दिक्कत बढ़ जाई। कैसे खाई? दिमाग का बोलत हउ, खातू कहाँ दवाइया? ए अम्मा, अरे अम्मा, हो देखा बड़का बलबिनरा। अरे दुधवा गिरा है सरी। अरे मोरी माई हो, बूढ़ा देखा किसिम किसिम का दवाई लेके आल हई। अबे खा लेब ना तो कुल हमार गुर्दा किडनी फेल मार जाई। गर्मी बूढ़ा खेले। का दुल्हन, खाई भऊ दवाइया? अरे अम्मा। का बे? अरे बड़ी तीत रहले दवाइया हो। हैं? अच्छा सोई जा, आराम होइ जाए। इतना बड़ा बड़ा गोली देले रहा, नटैया में जाके चपक गल हा, जाते ना रहल हा, उंगली से ठेल ली है त अंदर गल हा अम्मा। चला ठीक है, आराम होइ जाए, खाए हऊ। हाँ अम्मा, हाँ दवाई खाई ले। आराम करा, चला आराम करा भाई, आराम होइ जाए। ए अम्मा चला अंदरवा कली है जड़वा हमरे, चला। बड़ा अच्छा करे, दवाई फेंक देहे, खाए के नाई पड़ा हमका। अब चलत ही बढ़िया से बैठ के माई के फोन करके बतिया लेही तनकी। अगर ना ऐसे एक महीना ना दिमाग चलाई ना, त खा के पी के ना मोटाई जाई हम, तब देह हमार बन जा, चिकनाई जाई घर में बैठे बैठे। बस बूढ़ा ऐसे बना बना हमका देवा करन गरम गरम आलू ओलू। हाँ, हेलो। हाँ माई, अरे माई, हमका बहुत आराम बा। और का, तोर बिटिया एकदम चिक्कन होइ गइल बा, एकदम करिया भेजे रहलू ना, एकदम गोर होइ गइल बाटी माई। और का, आए तो देख लू, देखबू ना, देखते रह जइबू, कहबू हमार बिटिया का खात रही, कैसे रहत रही। यहाँ तो मैं का हो तोके बताई, कुछ बतावे लायक नाई बा, एकदम ठीक ठाक बाटी हम। हाँ माई। अरे माई, इतना चमकत है गोड़ हाथ की का बताई, एकदम गोर हो गेल है। आह, अरे माई, हमार रख दे, मन ना करत हमार बतियावे क तोसे। रख दे माई, इतना कस के बुखार चढ़ल बा, हालत खराब बा माई, रख दे। का रे मलकिन? बोला। अरे तोर देहिया एकदम ठंडी बा। हे भगवान, हमके उठा लेता राम। भगवान, का बताई, कुछ कहे लायक नाई बा। का भा, बतइबे? बुखार उखार तो ना लागत है? अरे अंदरूनी बुखार बा, कहाँ से बाहर से जनाए? दवाई ववाई खाए फर्क ना पड़त है? रचको ना, तनको ना फर्क हमका पड़ा। 19-20 ना होता नहीं से? अरे 19-20 होत तो तनी दुआरे घर डोली आइत ना, डोली ना पावत है। अरे भगवान, हे राम, उठा लेता। जिन, जिन। हम धरती पे बोझ बाटी। सो जाए दे। अरे बाप रे बाप। चल तो कौनो तोके बड़ा अस्पताल में दिखवाए दे। हाँ। चार पाँच बोतल वोतल चढ़वाए दे, हैवी हैवी सुई लगाए दे, सही हो जाए। दबा देता है, हथवा बहुत तेज फाटा। अरे, कुल करे ना, चल बढ़िया अस्पताल में दिखाई, चल उठ। अरे। चल बढ़िया। हमका आराम करे से आराम हो ही जाई, तू काहे अस्पताल में ले जात है यार? अरे तुरंते दवाई दे, बोतल वोतल चढ़वाए दे, सही हो जा। हमरे सुई से डर लगेला, हम ना जाबे, हम आराम कर ले, हमके ठीक हो जा। ठीक हो जाबे? हाँ, ठीक हो। आराम करे से ठीक हो जाबे? हाँ, हम आराम करे से ठीक हो जा। हमके सुई दवाई से बहुत डर लगेला। इतनी बड़ी बड़ी टिकिया लेके आ ला, अंगूरी से ठेल ठेल के नटई में डाले के पड़ा। हमसे घोटात ना रहा, अब तीतो रहा। चल, अच्छा, ठीक है। बाप। दवाई कहे, दवाई दे, एक दाएं सही चंगा हो जाए तो ना मानत हौ। अरे, कमरिया उमरिया फाटत बा, गोड़वा ओड़वा की। अरे माँ। बुखार बा, फटबे करे। आय पता न कौन दुख दे देहन भगवान के। अरे भगवान, उठाई लेता। आह, गए। कितना बढ़िया एक्टिंग हम कइ लेत है। बढ़िया ऐसे ऐसे दिमाग चलावा करी ना, सही में एक महीना में एकदम चिकना जाई। माई अगर पूछी ना कैसन बिटिया कहरे लगली, बता देब कौनो बहाना। और दिमाग से कहत हई, अगर हम मोटाई जाब ना, अगर हम निक लागे लागब ना, तो बूढ़ा के हुमच देब, एक्के हाली मरिए जइहें। इतना बूढ़ा ना हमसे काम करावा करत ही, इतना काम ना कि अगर दिमाग ना लगाई ना, तो खटते ही मर जाई हम। भले इनहू चला गयन कहीं। अब आराम से बैठ के मोबाइल चलाई, चली साउथ मूवी देखी, पिक्चर। कहे है दीदी? का हो? तहार इतना तबीयत खराब बा रानी मोरी, तोहे मोबाइल निक लागत बाटे? अरे हे पगलो, हम ना मोबाइल देखे के ना मन हा, बाकी इतना कस के हमरे बुखार चढ़ा बा, ये मोबाइलिया में देख के सीखत है कि कैसे ठिकाला बुखार। बुखारे में तहार दिमाग चलत है, दुनिया के बुखारे में डाउन होत है, तहार चलत बा। अच्छा, हम तोहरे लगे एकरे बिदा आए रहे। हाँ। कि मम्मी और हम और जेठ जी। अच्छा। जात ही बजारे मार्केट करे, देवर जी के सदिया नेकचान आवत बा ना, जात ही कपड़ा खरीदे, साड़ी ओड़ी। अच्छा। चला तब चलत है, हम बतावे रहे घर दुआर देखू। ठीक बा, जा। हाँ। अरे बाप रे बाप, ई तो छोटकी जात बा बजार करे। जाई अपने निक निक साड़ी लेही, कुल चीज निक निक लेही। अब हमहू के दिमाग लगावे के पड़ी जाए खातिर। इन्हीं के साथे जाबे। चलत ही देखी कहाँ तक पहुँचे, जल्दी जल्दी जाई पकड़ लेही फट से। आवा मम्मी, लेट होत बा उससे। का रे हे माई। का बेटवा? आज ओकर तबियत सही रहा होत, उहो चलत अपन छाँट बाँट के ले लेत। सही कहा। हे अम्मा, हे अम्मा। का भा हो? हमहू के लिया चला अम्मा बजरिया अम्मा। देखत है। अरे अम्मा। अरे पगलान है। बुखार उखार बा, बच जो सो। अरे नाही, हमार ना सुते के मन तू कहा। काले से बीमार चलत हऊ, कैसे जाए पाइबू? न खाना खात हऊ, न पानी पियत हऊ। बतावा का रास्ता। हम चल जाब अम्मा, तनी। अरे? अरे अम्मा, हम चल जाब। आवत है दीदी के, चला सोवा तू। नहीं छोटकी, हम ठीक है। यही गिरत परत हईन, कैसे माथे पहुंची? मोर अम्मा ले आ चला बजारे अम्मा। अरे हमने लेत आइब तोर, ले ली छाँट के। नहीं अम्मा, चला अम्मा, अपने मन पसंद का कुल चीज लेब। तोहरे मन वाला हमने हेर के लेत आवत है, ई बीच में। नहीं अम्मा, तू पुरनिया हो गलो, पुराना जमाने के सामान लेबू, हमन चाहे। अरे हमरी माई, इतना तबीयत खराब बा, लेकिन इन्हें समझ में ना आवत है। नहीं, हम जाबे। घर चढ़ब, जा सोवा दीदी। अच्छा चल, तोरे मोबाइल पे व्हाट्सएप पे हम वीडियो कॉल कर देब। हाँ। नहीं, हम आँखी से देख लेब, हम मोबाइल में के ना देब। कैसे चलबी, तोर तबीयत ये ना ठीक बा? हम चल जाए। चल माई, जब ना माने चले, देख कैसे चलत। चला, चला। अरे हे मम्मी, चल, तुरंत दवाई फिर देवावे के पड़ी। चला, लेके चला त पहिले देखी, जे जिद्दियान है, चला ही दे। देखा, डोल ना पावत है। नहीं, नहीं, छोटकी, हम डोल लेती, तोके तोरे कंधा पे बैठ के ना जाब, हम पैदल चलब, चल। चलो। जाओ। अरे माई। अरे, अरे, अरे। मम्मी मत लिया चल, तू काहे लिया चल? ऐसे ये वहाँ कहरी दोई दाँत जाए ना दे। नहीं अम्मा, हम ठीक हो जाए। चला, अच्छा। ना करब। चला। आवा। देखा, कहरा जिन। नहीं अम्मा। देखा है ना, कितना निक निक खरीदली, हम गए रही है। हाँ, हाँ, चला, अपन जान संभारा, खरीदलू त खरीदलू। ए अम्मा। का? हऊ हमार झोलवा दे दा अम्मा। अरे, तैने ले चल पाइबे। कैसे? अरे, हम बेराम हऊ, ले न जाए पाइबू। अरे अम्मा, हम ले चलब, इतना हिम्मत बा हमरे। अरे माई, धई दे बड़के बक्सवा में, जब ठिकाई जाए त पहिने ओहिने। अरे हमरो तो बा बड़का बक्सवा, हम अपने बक्सवा में रख लेब ना। हऊ दा। का तोहर केहू लेत का? बा बड़का हमार झोलवा है, दे दा। अरे अम्मा, दे दा, हम ले चलब। चला, हम ले चलत हई ना। अरे नहीं, तू पुरनिया हऊ, तू बतावा, इनके उठाई भरे पाई, रुखाई ना। कुछ आए बा और कुछ नहीं है, ना बोलवाई। ए, छोटकी, देखा। ऐसे मत बोल, जानी तो बोलत ही, हमार जियरा जर जात है, जानी। सुन लीन, बाजारे जात है तो तुरंत लप्पा से तैयार है। अपने बक्सा में रख देब, हमार कुल सामान सेफ्टी तू रहे। अपने बक्सा में रखे भी, कुल परेशाने हो। अरे चला। अम्मा, हे अम्मा, देखा तोरे झोला में कोनो औरो हमार सामानिया ना है ना, हाँ? नहीं, नहीं, हमरे झोला में नहीं है। बैठा ही, बैठ जा। जान इनका निकरा जात बा सामानी बिदा। हाँ। गए रही संगे तबो। अरे पगलो, हमार कौनो इम्पोर्टेंट सामान होई तो ओही में चला जाई। नाहीं, तोहार सामान एम्मा नाहीं बाटे, कुल सामान हमरे लगे ना संतोष भा, उपवास करत हऊ, तोहरे पास इतना दिमाग ना, झोला ढोवे बिना तोहरे चक्कर आइ जात बा, तबो ना जीव मानत। जानत ना हऊ, ओमे इतना महंगा महंगा सामान अपने मनपसंद का लेले है, ओकरे बदे जियरा हमार तनकी ठीक होइ गल। हाँ। हाँ। ठीक होइ गया रे बाप रे। हाँ। चला ठीक है। अरे बाप रे बाप। लागा सड़िया बदलाई है भाई, सड़िया हमार नाय बाटे। अरे? ये हमार सड़िया नाय बाटे। नहीं, नहीं, उहा तोहार सड़िया बा। ए नाई झोलवा में का का? हाँ, मोग लागत बा। नहीं, नहीं, हमरे झोला में ना बा। ना, कोई के सामान ना बा हमरे झोला में। देखा तो मम्मी, तबीयत खराब बा इनकर, चाय चाय बोलत है। अरे तो चुप रहा ना, हमार मुड़वा पिराए लगे तो जोर से बोलत है तो। देख ले तोरे झोलवा में। अरे अम्मा, ना आई बा, अपन। अरे देखा ही द। ए छोटकी। बात है हमार वाला। अरे नाही रे, उ हमार है, हम पसंद करे रहली है। एकर पापा दिवाए रहे ना तो गजब है। अच्छा बहिनी, तू अपन धई दे, ले जा बक्से में बंद कर दे, ना तो तोहरे नींदो नहीं आए, सोइबू ना, हाँ। और बेराम हो जाबू। ठीक बा अम्मा, जैसे तकिया तरे धइलू, चल मम्मी। हाँ, ले जा, ले जा। धई के, देख, धई लेबू ना? हाँ, हम बक्सवा खोल लेबू? हाँ। ए छोटकी, देख हमार कनवा में कौन में ना, ना, हाँ? नाहीं, तोहर कनवा को मन आइबे, तोहरे में कुल बा। ले जा अपन धई ले, हम हटत हई। ठीक बा। अगर नाई बजारे गयल होती, त अपने मन का सामान कैसे लेहे होती? इतना महंगा महंगा सामान ले लेहे। नाई गयल होती त उहै सस्तौआ सस्तौआ भर के दे देती, सो कहती, "तू बीमार रहू, ये पहिना।" भला चली गए, अपने मन पसंद के ले लेहे। चला, ठीक बा। ये तो बक्सा में रख दे उठाए के, नहीं तो ना, इन्हें झटक लेही छोटकी। का रे हे माई। का? भुलाई गयो, भेलवा वाला गड़िए में छोड़ दू। सही के हाथ जा, लड़कियों को दे दे, अपनो खाई ले, हम तो खाई भे अपन। तू खाई भे? हाँ, जा, फटाक से दे दे। ले, खाई ले होता और। अरे, अब ना खाब। ना खाबा? हाँ, जा, दू दाना और ले ले। जा, लड़कियन के दे दे, तू खाई ले। ठीक है। ले जाई दे। ई साड़ी बुक कर देही, पहने तो बहुत अच्छी लगे। हे दुल्हन, हे। का माँ? ला, ए भैया, भेल बनवा के लेके आई हैं, लड़कन के दे दू। तू तो खाबू न, तोहार तबीयत ना सही बा। नहीं, हमार तबीयत ना ठीक बा, हम ना खा पाए। ठीक है, ठीक है, तू लड़कन के दे दू और रख ले, खाऊ जिन, तोहार जीव निक ना, बुखार सोखार हो। ठीक बा माँ। हे माँ, ये मत रखा हो खुटिया पर, टांग दा। एके देख के मन कहता खाए लेही, बाकी जियरा ना निक बा, रख दा। अब आई। चल। नुकसान कइ दे हमका लाई। चला ठीक है, हाँ। टांग देत है। अरे बाप रे बाप, अरे माई। हे भेलवा टांग देत है, लड़कन के बताए दू, दे दू उतार के। हाँ, अम्मा टांग दा। चला, टांग दे है, दे दू उन्हन के, अब हम जात है। बुढ़िया गइल का? और बड़ा मस्त भेल बनाए बा बुढ़िया। हरियर हरियर मरचा, ढेर सारा मूंगफली देखात बा एमे। ओ, लइका जाए भाड़ में, पहिले हमही दबाई के खाई ले। एकदम मस्त बा। दुकनिया वाला बढ़िया नींबू उबू कुल मिलाए बा, एकदम खट्टा मीठा कुल लागल बा, किसिम किसिम के। लेकिन बुढ़िया आवत उवत ना न है, लड़कनो आ गए तब बवाल मचा दिया, आधा धीरे धीरे मार दी। हाँ। माई, डैडी भेल ले आई बा, अब हमें दा भेल। भेल देई? हाँ। हाँ, डैडी भेल लिए हैं, हम चौकी पर रखे है। चला दे देई, चला। चलो। चला। अरे, हे ही हम भेलवा टांगे रहे दुलहिन। का अम्मा? भेलवा हे ही टांगे रहे का भा? अरे अम्मा, हमके लागत है, हम एरिया मुड़वा करे रहली अपन, बड़का कुकुरा नोच के लेके भाग गल ह। कुकुरा पहुँच गया रहा? अरे अम्मा, कुकुरा ही बा, पहुँचे तोके देरी लगी? अब लड़किया मांगत हन, काव देई? अब अम्मा, हम काव बताई, काव देबू अब? बतावा, लड़किया कब्बे से दे दी लिया हैं, भेल माई चला द, चला द। बतावा, अब उन्हन कवन जवाब देई, काव देई? हम तो कह रखे है, चलत है दे। हमहू ना ध्यान देली है, हमहू ध्यान ना देली है अम्मा। तब का करी? कुकुर लेके चला, अब जा लड़कन बझाई, वैसे का करब? अरे अम्मा, कैसो बझा ले तू। बड़का कुकुर बड़ी खराब बा, ओके मुंगरा मुंगरा मारे के मन कहत बा, बाकी हमार तबीयत खराब बा, मार कोई पौते नहीं बा। कतौ रही, केथौ ध्यान ना है, बस बेहोश हैं। अरे अम्मा, जना बूढ़ा गई, कैसे बताई कि ये बूढ़ा हमही भेलवा खाए है। इतना निक रहा कि जल्दी जल्दी कुल खाई गए, तनको बचाए होई तबो बूढ़ा से बहाना मार दे। बाकी अब का करी, कुकुरे के बहाना मारे के पड़ा। इतना निक के रहा, खवाई गल कुल। अरे बाप रे बाप, आजो उजियार होइ गल बा। अरे मोरी मैया, 10 बज गए। अब रोज एक्के बहाना काव करी कि बुखार बा, बुखार बा। हमार बुढ़ियो ना खिसियाई जाई, कही इतना दर्द दवाई करत है, तबो उनकर बुखार ना जात बा। अब एक बहाना से काम ना चली, कोनो दिमाग लगावे के पड़ी। बीमारी के ना नाटक ढेर दिन ना चली। दुलहिन, हे दुलहिन, आराम भा? अरे, अरे, का रे? कवन है रे? कवन है? अरे बाप रे, अरे बाप रे, ई का हव? ई का हव? पहले हमार चोटी खोल, तोके बताई हम कवन है। खोल! अरे बाप रे, अरे, हम ना समझत हई, के है? अरे बाप रे। अरे बाप रे बाप। अरे मोरी माँ। अरे बाप रे। अरे, ए बेटवा, दौड़ी आ रे, दुल्हनिया का होइ गे रे? अरे राम। अरे मेरी माँ। अरे पकड़ रे, दौड़ी आ रे। अरे भाई रे, अरे भाई रे, रे, रे। घर चलो रे, अरे भाई रे। का होइ गे रे? घुसरिया में का चुरई है। अरे बाप, कहाँ रहता रे? अरे, एक एक से प्रकार छौंका था। अरे बाप रे। कोठी तक महका था। ओहो। वहाँ से हम आ गए भाई। अरे। तोर घर हम ना छोड़ब। अरे। निक के महल में रहब। छोड़ब ना बुढ़िया अरे तोके। भाई रे। अरे राम रे। हाथ पैर भाई, जहाँ साहु ही, जहाँ साहु ही चली जा, काउ लेबू? हाँ? तोर छोटके का जान ले। तोर छोटकी का जान। नहीं, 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 मेरे छोटकी के जान छोड़ दा। तो बड़की के दे दे। नहीं, कौनो के नहीं। आपन दे दे बुढ़िया। आपन जवन खाए खोई बोल दा, का देबू? हम खून पियब। अरे, अरे सुना, सुना, कहाँ से आई हऊ? कहाँ से कर देहिया पकड़ लू हो? आ? कोठी रखे आई अपन बसवा के। हाँ, हाँ। वही में से आ रही। छौक? कैसे? सारी छौक। गरमे गरम छौक। कैसे कर देहिया छोड़बा? बड़की के इतना काम करावती तू, ओकर देह हम ना छोड़ा। अच्छा, काम ना कराई, ओकर देह छोड़ देना। नहीं, ना छोड़ा। और तो खून पिया। अरे, अरे, छोड़ दे, छोड़ दे, देह हमरे बड़की के देह छोड़ा। अरे, अब हम छोटकी के बोलाई। बाप रे। ए छोटकी, ए छोटकी, चल, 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 देख बड़की का होई गे। गइल बुढ़िया का गजब हम एक्टिंग करे यार। बुढ़िया के डर के मारे फट गइल बगी। छोटकी के बोलावे लागत, वहू के डरवावे के होई। आवे तब ना, तब तो चिल्लाई, "आ!" आ, छोटकी, छोटकी, चल, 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 देख, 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 का होई गे? पूछ, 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 के हा, के हा ई? कहाँ से आई, कहाँ से पकड़े से के? ई निक बा, एकर खून लाल लाल निकली। अरे, तो, अरे छोटकी, अरे आय थम्बी रे। अरे मम्मी, डर तो बहुत लागत रहे, लेकिन हमेशा ए मम्मी, मम्मी, लागत है, नन्ना ले चले पड़ी कत्तो। दिखावे के हो। अरे पूछत है। काम करवाओ, और बड़की से काम करवाओ। अरे, अरे, ऐसे छोड़म ना ओका। अरे मौका दा, मौका दा। का, कवन दिक्कत भाई? कैसे तू आऊ, कैसे पकड़ू? बतावा, बतावा, ओकर कुछ लेके आ मौका। रास्ते में निक निक तरकारी, मुर्गा लेके आ, दूध लेके आ, दही लेके आ, वही के साथे आ गई। अरे बाप रे बाप। ए मम्मी, हाँ? बड़के भैया के बुलावा, इन्हें कत्तो ले चला। चला, चला, सही कहत हौ। ना, ना छोड़। डंडा खाए के पड़ी तब। जा अपने स्थाने पे, जवन ला दारू चाहे, मुर्गा चाहे, हम दे देब। जा अपने स्थाने जा। का बोले, बाहरे तक आवाज जाती, का होता? अरे। तू कहाँ रहे? तू बड़की आदमी है ना? तू कहाँ रहे? बता, कहाँ रहे? जो पौवा लेके आ, पौवा पी ला, जो पौवा लेके आ। का रे माई, कतौ गई रही, छक हो गई का रे? हाँ भैया, पछोड़वा पता न कौन कोठा, कोठा। अच्छा, अच्छा, धीरे हो, धीरे, धीरे धरा, धीरे, धीरे। ऐसे का पौवा लेके आवे, 70 वाली हम पियब। ठीक है, ठीक है, चल। अरे माई रे माई, जंडाइल का। चल ले चल, चल ले चल। बरम उरम पकड़े लेस का? भभूत देवाओ, चल। नहीं रे, बस वरिया चुरैल है। काहे ना सुनत है, सुने, काहे ना सुनत है? चुरैल पकड़े माई, चुरैल पकड़े बा। कहे कोट जिन रहा दे इस मुहारे सामने। तई करवाई यही। हाँ? हाँ? मार मेहरारू गई लागत है। अरे बाप रे बाप, तो पगला गया हंसत रे। ए भाई। ले, मौका दा, मौका दा। ले चला तनकी देखाई। चौकल, चौकल, जवन आई है, नोन्हाई देखाई, चला। शंभू ओझा के। हाँ, हाँ। शंभू ओझा के लगे ले चल। ले चल, ले चल, ले चल। कौन हो जाते हैं, ना जाओ। पगला गया का? पगला गया का? मोई रे मोई। अरे पकड़ ले चल। मौका दे। भाई, हाँ? 70 वाली लियाई का रे? अरे नहीं चल, भैया। वही देवा, वही 70 वाली देवा। चल, अरे, ये तो बेहोश है माई। ए माई, ला उठाओ। बेहोश है, लियाई चल रे। लियाई चला, चला। अरे बाप रे बाप, उठाओ हे बहनी। हाँ, हाँ। उठाओ, उठाओ। उठाओ हो। गिरे न, थामे रह जा, थामे रह जा, थामे रह जा। अरे रे रे रे, सड़िया फंसत माई एकर। थामे रहा। हाँ, हाँ, बस, बस। चलो जा। चल। माई। आवा हो। ए माई। का? ओझा के यहाँ न लिया, जब राजा थे, ये ओझा खुदे बुलाए दे। जा, जा, बुला के लेके आवा, तुरंत जा। बैठा। बैठ रे, बैठ रे। बैठा हो, बैठा हो, बैठा हो। एके संभारी, हम फटाक से गए आए ना। तुरंत जा, तुरंत जा। जा बनाए, हालत खराब भाई, चली जाता। तै दुल्हनिया आओ, बोरा में दे बैठी। अरे गयन तौ लिया के आए पहुँच नहीं आए। बूढ़ा, नदी गाड़ू गलुआ ओझा ने, ओनहु कैसन डरवाई ना, ओनहु को फटिक भगी है कहीं। ए मम्मी, अबे। हाँ। ओ लागत भूतवा गाना गावत बा। मम्मी गिरे ना। पकड़ दुल्हनिया, पकड़ रे। इधर आ। ये बाप रे। कहाँ गलो? राहत करा, राहत करा। कहाँ गल बड़का? राहत करा। बेटउआ आवा तलियाई के। तोरे भी तो मुर्गा आने गए हम, सबर करा। कदे पौवा लेके आई? हाँ, फोन कर दी, पौवा लेके आई हैं। हाँ। साजी बुढ़िया पनीर बनाए। ठीक है, ठीक है। पहले इन्हें स्थान, अपने स्थान जा तू इनकर। अरे ऐसे कैसे स्थान पे जाई? पहले पनीर खियाओ, पौवा पिया। अरे लागत बा मम्मी पी के मानी का आई। ठीक भैया, तोहरे के यहाँ आवत है, 10-15 मिनट में आ गया भाई, तोहार कुल भूत प्रेत देख लेत है जितना होए, हम कुल देख के सही कह देबे भैया, आवत है ना। साहब। अरे। क्या भैया? ये का साहब, समस्या हो तोहार? समस्या साहब मारी है हम। हमरे मेहरारू के चुरैल पकड़ लेब साहब, कपरवा परवा पूरा फोरी नावत साहब, तुरंतै चलतन साहब। अरे भैया, हम जाके दूसरी जगह भैया, अब दूसरे जने फोन करे, उनकरे किहाँ जाके भैया, हम देखे क्या ना। उनकर साहब, 1 घंटा के लिए रोक दो साहब, हमार मेहरारू मर जाई साहब। ना भैया, हम जाते, हमें बहुत जल्दी उनकरे केस देख के आवत, 1 घंटा में आ गया हम। और सर जी, मान ले साहब, तुरंत चला, ना तो हम विधवा हो जाब। ना, कुछ ना, हम नहीं जबान दे दे, जाते उनकरे किहाँ। अरे साहब, काहे तू बतिया ना मानत है, लगा रड़ुआई का छड़बा का तू। अरे तू कुछ बतियो मनबा, हमरा सुना, हमरा मजबूरी सुना, हम जाते उनकरे किहाँ, कहाँ। अरे साहब, जवन तो है, चाहे हम बढ़ा बुढ़ा के दे दे, लेकिन साहब, हमरे यहाँ चला। चला ठीक है, तब उन्हें मने कह देते, 1 घंटा बाद उनकरे किहाँ जाब, चला तोहार देख लेते ही पहले। तुरंत साहब चला, नाई तब कपरवा परवा फोरी ले ही जनवा निकरी जाई। चला, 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 तोहरे तब देख लेते ही पहले। हम ठीक है। लागत साहब चुरैली के साथे न बरमो पकड़े बा। चला, कुछ हो, हम कुल देख लेबै। ठीक है साहब, हाँ। मैं चाहते हैं कुल तू देख ला। हाँ, कुल भूत प्रेत कुल उतार देबै। आवा, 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 ठीक। चला साहब, आवा। चला। भैया, आवत है मम्मी। जल्दी बुलाओ, फोन कर। आवा महाराज। चला, चला, देख लेत है। अरे, चला। आइए भैया। अरे भैया, कब बस पतरा मचाए भाई? कवन है तै रे? काहे के लड़का के परेशान करत है तै? आय? कहाँ से पकड़े है तै? कहाँ से आई है? तू कौन है रे? हम ओझा है रे, ओझा। ओझा है? हाँ। तो जब भाग। तै कवन है? काहे पकड़े है? एक मिनट, लड़का के परेशान करत है तै। हम बसवरिया में का चुरैल है ई। कैसे पकड़ ली तै वही? सब्जी भूज भूज महकावत ना सोन, पनीर खियावत ना। अरे माई, मसाला जिन ज्यादा डरवा, लेकिन मान नाई। चुप रहा बेटा, चुप रहा, हम सही कह देत हई। हाँ, अब चाहे अवघड़ हो, चाहे चुराइल हो, कुछ भी हो, हम कर सही कह देत हई भैया। पनीर खात रहन बूढ़ा। अरे बेटा, तू चुप रहा, चुप रहा। अभी तक महकत रहा, महाराज सही कहा था। अरे चुप रहा, कुछ कतौ महकत हो, हम सही कह देत हई। हाँ, साहब, हाँ। और साहब पूछे, का ले, कैसे छोड़े, कैसे आराम दे, पूछा। का रे, का तै लेबी? कैसे छोड़बी तै? तोर खून पियब, देबे? हाँ, दे। तो दे, काट के दे, जल्दी दे। सही बोलते, का लेबी? मुर्गा लेब, देसी दारू लेब। अरे राम रे। एक बात छोड़ देबे तै ने? हाँ, कोशिश करब छोड़े के। कोशिश जिन कर, छोड़ तै। ना, इतना जल्दी ना। आराम दे साहब। आराम, आराम दे, हम तोके कुल देत हई। पकड़ा गए है, तू का करे आए रे? अरे बाप रे। रुक, ते कवन है? कैसे सुनते ना थे? हाथ टूट जाए तो फिर कितना लायक ना रह, खाओ भरना। जल्दी बताओ, जल्दी छोड़ के, जल्दी छोड़ तै ये। मत मारा हो साहब हमके। हम काम के छोरी नौटंकी करत रहली है। देखा भैया, हाँ। ई आजकल के मेहरारू काम धंधा करे के मारी घरे वाले कितना चूतिया बनवत हैं, भूत धरे बा, कतौ बीमार भई हैं। हाँ, इन्हें लोग काम धंधा करे के चाहते सब। हमरा भूत ना पकड़े बा, सच्ची में कहत हई। अरे माई, देख ले, कितनी बड़ी नौटंकीबाज है। तब कैसन साहब कहत रही पनीरी माई आई। अरे भैया, तोहे लोग खाली चूतिया बनवत रही काम धंधा करे के मारी। सही कहता ना, ना हमार मन कहता काम करे के, ऐसे नौटंकी करत रहली है। माई रे! मारी ऐसन बहाना बनाए लेबू। मारा तोरो कोनो चार्ज होए? अरे इनका नौटंकी देख के हम काव बताई तोहे लोग के। हाँ, तोहे लोग खुदे परेशान करके रखे हैं नहीं। चल उठाओ माई के, उठाओ, अब बताओ तो हमारे पास चले। नहीं, नहीं, उठाओ, नहीं, उठाओ, उठाओ। नहीं, उठाओ, उठाओ, उठाओ। मार के करे नैहर पहुंचा दे। का करी, हम जात रहे सही भूत प्रेत देखे, इ नौटंकीबाज के साथे हम पड़ के हमार कुल दिन खराब चला गया। देखा थे कुछ मिला था, कैसे हम जाए के पड़े। यहाँ देखा था अनन कुल भागा जाते हैं, लागत कुछ लेही देही ना का, हम भैया एकदम से चूतिया बनाई देहन, मोर पूरा दिन खराब कर देहन। हम क्या होई तो कुछ पाए होई। चल, हट माई, हट जा, हट जा। अरे माई रे। पहले बताओ, केथा बिदा नाटक फाने रही थे? बताओ, केथा बिदा नाटक बना रही? रतिया ले ज्यादा देर तक मोबाइल देखत रहे, इंस्टाग्राम का रील, ऐसे लेट हो जात रहा सुते में ना, ऐसे दिन में सुते खातिर बहाना मारत रहे। कहीं रतिया कैसन केसरिया वाला गाना बाजत। दिन में सोवे खातिर ही नाटक फाने रही। एक महीना से भूजिनास, भूजिनास। सऊदी जवैया रहे, टिकट कैंसिल कर दे। 1 लाख रुपया के हमार बताओ, वीजा बर्बाद हो गया। हट माई, हट जो कहा था। नहीं, नहीं, मार, मार। अब ऐसे नाटक फनबी? नहीं, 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 हाँ? फानब ना, फानब ना, फानब। हाँ? नाटक फनबी ना, फनबी ना? नहीं, ना फानब। ना फनबी ना? बाप रे बाप। मार, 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 मार रे छोटकी, तू मार। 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 ऐसन देवरान केहू के ना मिले जेठान। चल, उठा बैठी कर, उठा बैठी कर। ऐसन कबो न काम करब, उठा बैठी कर। हाँ, ऐसन कौनो ना काम। उठा बैठी कर, उठा बैठी कर। जल्दी, जल्दी। जल्द 10, जल्दी, जल्दी 10 दाएं। उठा बैठी कर। जल्दी, भैया मारा एक है। चल उठा बैठी कर, तुरंत। अब गलती ना करे। ना, उठा बैठी करे। उठा। पूरा ना करत भैया, दू। फिर गलती करे माई, पूरा कर, पूरा कर। पूरा, ए, पूरा कर तू ना। हाँ, अब उठ। उठ, उठ। उठ, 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 उठ। उठ भाई। करे, नौटंकी कई के जनवा गंवाए देहे। का करे? खाता पीते ना रही, कहा था। हाँ। खात पियत ना रही, कैसे जियत रही रे? नहीं तो है का पता? चोरी चोरी भैया मार के। सही में हम दू दू दाँय देखे, हम तोरा लोग से चोरी चोरी खात रहे। चोरी चोरी खात रही। हाँ, देखे। खात रही चोरी चोरी। और सोए के आगे कवर घोट खात रही। एनर्जी डाउन हो गइल बा, अब हमें आराम चाहिए। हाँ, चल उठ, उठ, भाग, भाग। आज जिन बनाई बहाना वाना। ओहो, कान पकड़े दे, ना बनाई बहाना। ना बनाई। भाग, भाग। मन का था, भाग।